अरे यार, तो दिखाते ना आया है, कहाँ चली गए हैं? कहो बाटू, का बताई आज? घुस जाई डायरेक्ट का घर? देखत है, ई दाता गाड़ा रोज रोज आए के हमका छेड़त है। लागत है एकरे घरे माई बहिन नाय बाटिन का? एका आजे बताउब हम। ए, का दाई देखाबू? रोज डेली आई त कौनो एक्कई दिन का? का बे, ई हमरे घर के सामनवा का करते हैं? भौजी से मिले आए। ससुर के नाती, वाला के, अरे यार! वाला के मिले आए हैं। न्याव, न्यावा, न्यावा, न्यावा। इतना गरमा ना। मिले के मतलब का भा जानत है? का भवा? ई का करता है यहाँ से? ई नदी गाड़ा रोज हमका छेड़त है, रोज आके सीटी मारे और ऐसे ऐसे कह के लखत रहे। झूठ बोलती है, झूठ बोल। पहले हमरो बतिया सुनबे यार। बतावा। ई बताओ भाई, इनसे पूछा, कई दाएं बुलाए रही? एको दाएं बुलाए रहू? ना, एको दाएं। झूठ बोलबा ना भाई। मतलब हम चूतिया ही, तोहरे दुआरे आउब, उतना बड़ा गांव है, केहू और कहे से कि हमरे खिया आ रहे ने। अब बतावा कैसे? ससुर चोर के शकल लइके आया हमरे मेहरारू छेड़े तो। फिर अपने जोते। काहे अपने जोते? हमारे मेहरारू उतने सीधे ही है। इतने बड़े गांव में हमका केहू ससुर ना कहे आए। हमका ना बतावा, चिलम चटुआ बटुआ, चल प्रधान के लिए पहले, चल। चला। आवा तू। चल। आराम से चला, जैसे कोनो बदमाश ही इतना तेज खींचता है। चुप रहा, ज्यादा हमसे बकैती न करा, ठीक है? हम तोसी कुछ कहत ना ही, देखा, हमसी बड़वा रहत, एके मतलब न होए। कमी दोनों में होत है, एक टाइम ना हो। कैसे दोनों में कमी होत है? हम आए तोरे दुआरे रोज ऐसे करी, अच्छा लगे? अच्छा, ये बतावा। बतावा। और केहू घर में केहू ऐसे डायरेक्ट चला जाए? हमका तू लेक्चर ना द्या, सब दिन तोरे बापो उहे करन, तुहू ये करे ले गया। भकपेलुआ के बियाह भा है, उहू के मेहरारू आया है, उ तो नहीं कहीं कुछ ना है, झूरे ललवा तोका मारे चार रापट। बस। आज बतावत रहनी। चला, चला आवा। ठीक है, चला प्रधान लगे। प्रधानवा सारे निपट ले आवा। चल भाई, तुरंत दुई जूता मारी है। आवा, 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 जल्दी आवा। कहत है कोटेदार, स्कूलवा में राशन भेजवा द्या, ठीक है? मैडम जी फोन के रही हमरे पास। दुई बोरा गेहूं भेजवा द्या और दुई बोरा चावल। हाँ, चीनू भेजवा द्या। हाँ, असल में दूध बटत ना, ओमे मिला के पियत हैं सब। प्रधान जी, राम राम। एक मिनट रुका, फोन करते हैं। महाराज प्रणाम। खुश रहा, खुश रहा। का हो बुढ़ई, का हो गजोधर, कैसे चला? प्रधान जी, ऐसन मनई होत हैं कि पीठ पीछे गरियावे, सामने पहुंचे के बाद गोड़वा गिर पड़े। केका हो? अरे, ये पुड़ैया सार गरियावत रहन तो। केका गरियावत रहन? तोहका प्रधान जी। हमका का गरिए? हमका जे गरिए ना, हमरे सामने ये देखत हा, कुबरिया, नटैया चाप देब हम। चापे यही आज इनका तीर रापट हम। अच्छा। तो का कहत है लौंडा? प्रधान जी देखत हा, का कहत है? प्रधान जी, हमार मेहरारू बा इतने सीधी साधी, रोज सबेरे ओका आज ताड़त इनका समझाए ना, इनका हम बहुत मारब। अच्छा प्रधान जी, ये बतावा। का कहत है? गरिया के रहन से पूछा पहिले। वो सब बात खतम करा, पीठ पीछे दुनिया गरियावत है। जब सामने केहू बरिये तो देखत हा। सही कहा महाराज, अब वही सही बात करा। अब बतावा हमका मैटर का है तासे? मैटर ये है महाराज, रस्ता एक ठिया है, अब खेते बारी आवत जात, इनके मेहरारू बोले चाले रही, तनी का हंसी मजाक करे सोचत रहे। वाह। ओकी आवत जावा करा। जबान संभाल के बात करा, खबरदार। खबरदार? प्रधान का घर आ, ठीक है? तहार सब घर न आटे, तू ही चौचो भौचो लगाए रहबे, ठीक है? ई पोड़ाई के समझाए ला प्रधान। हम समझाए देते उन्हों और तुहूँ के समझाए देते ही। हमरे घरे के आरी बगल नजर ना रखिए, कह दे। का हो पड़ई? अच्छा, ये बताओ प्रधान जी। साफ साफ बताया, का बात यह है? अच्छा, ये बतावा, रास्ता एक ठिया है, ये नोखे के मेहरारू ले आले यार डांगा ढोर, तो हम रास्ता भूल जाई जा। बुढ़ैया। होश से बात होश से करा। बोले। काहे मेहरारू तोका प्यारी है, उनके मेहरारू उनका प्यारी है। डांगा ढोर ना कहा, ठीक है? तो बाबू साहब, फिर का करी, हम वही घरे में बंद रही? हम का घरे में ना बंद रहा, घरे में ना बंद रहा। एक काम करा, तू आवा जा रास्ता में, इनके मेहरारू से जिन बोला, ठीक है? और तहा बताओ, सामूहिक बियाह करवाए लई चल के विकास भवन में, कहूँ बियाह शादी होत ना रहनी, तो का कि मोटरसाइकिलो दिलवाए और मेहरारू गहना गुरिया हर एक चीज दिलवाए, ओकरे बाद ए, करबे। प्रधान जी सही बताई ना, ये आपा खुदे मेहरारू ना संभाल पावत है, दूसरे के ऊपर ब्लेम लगावत है। सुना, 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 ठीक है, सब दिन वह चिलम चटको के लड़के हमसे होश से बात करा करा बस। देखा, तोहरे सामने देखा था कैसे गरमाता है। खुद निपटेगा, जाके निपट ले। नहीं, हमरे लगे का करे इनका मना कर दिया, हमरे घरे का आरी बगल ना जाइए। हम समझावत ही ना। हाँ, समझावा। बाहर जा। देखा पड़ई, तू इनके मेहरारू से कौनो मतलब ना रखता। पूछ ले, कबो रहन है? ठीक है। छेड़त रहन कि ना, तोरे पास मेहरारू है, तू अपने मेहरारू से मतलब रखा, चाहे जौन करा। इन झूठ बोलिहैं, बतावा। हाँ प्रधान जी, ये डिब्बा लग जात हैं, डिब्बा के बहाना ऐसे सीटी मारिया, आँख मारत हैं, हमका बोलावत हैं, गाना गावत हैं हमका देख देख के। मतलब कि तू अपने माई बाबू के नाम डुबोबे? देखा प्रधान जी, गलती हमसे होइ गया है। प्रधान जी, हम तो गलती मान लेत ही, मगर हमरे पास दुई वोट है। ए प्रधान जी, हमरे पास चार वोट है, चार। तहार जानता शादी बियाह बा है, तहार एक वोट होइ गया कि तोहरे मेहरारू का है, ठीक है? मगर ओटे के बात ना करा, ठीक बा? ओटे के बात ओटे में अच्छा लागत है, यहाँ चार आदमी के सामने ना है। तो एनहू तो जानता है, आपन मेहरारू ना देखिहैं, फलाने चला जइहैं दौड़ा दौड़ा गोर्राय। देखा, मेहरारू जौन होती लबलबाई होबे करथिन। तो है मेहरारू बोले बतलाए तो दूसर के जानते हैं आज के जमाने में जुग जमाना प्रधान जी कैसे है। सुना, इनके उतना गिरा हुआ दिन ना आ गया कौन तोसी बतलाए। ठीक है, हम अबे यही। एक काम करा पड़ई, तू जा अपने घरे और तू जा अपने घरे, ठीक है? ठीक है। आज के बाद झगड़ा लड़ाई ना हो चाहिए गाँव में। अच्छा प्रधान जी, छोड़ा, हम इनका रस्तवा छोड़ देब वाला, हमारा जो पिछोरवर रस्तवा है, ओका सीधा कराई देते हैं। देखा था, हमारा दिमाग एक तो खराब है साला, हर एक घर, मतलब गाँव में चोरी हो जाती है हर घरे में। ठीक है प्रधान जी, हम चलते हैं, राम राम। ठीक है, जा। जाना प्रधान जी, यह मेहररुआ का लबलबही। अरे पड़ई, हम जानते ही, मगर अब क्यों सामने क्यों बुराई ना करा जा सकत, जानता है ना? बात सही कहा, और पहले सेटलमेंट रही ही, लेकिन ये आज मुँह के सामने जनता है, दुनिया बदल जा। सेटलमेंट रही तोसी? अरे प्रधान जी, वो सब छोड़ा, बहुत पुरान बात है। देखा, ई सब बात ना करे गाँव में, जानता? नहीं, नहीं, नहीं। अब नहीं जानता, उल्टा लटक जाएगा। वो मतलब हमारा वसुआ है, जो करे रहे हैं। कौन वसुआ? अरे, जौन फरमुआ भरे रहे। जौन फरमुआ भरे रहे, हाँ। जब तोका हम कहे कि हमरे लगे ले आए, ओका दे देहा, तब देबे न कर पात, कहाँ से आइए? अरे, लैट्रिनिया वाला। लैट्रिनिया वाला दिन आहा तो आइए। हम कुछ कहत रहन का? के? ये कुछ ना कहत रहन, कहत रहन ना, वो रस्तवा असल में ऐसे बनवाए जा पिछुआ से, हम पीछे से आउब जाब, इनके घर के सामने। ठीक है, हमारा लैट्रिन जब आई जाए तो बताए दे, ठीक है? कहीं बाहर जाए बहुत दिक्कत होत है। अरे परेशान ना हो, हमरे प्रधानी में तोका लैट्रिन मिले, ठीक है? ठीक है, जा पड़ई अपने घरे। तू के होत है गजोधर पूछे वाला? सुना, सुना पड़ई, जा अब अपने घरे, ठीक है? प्रधान जी से कुछ पर्सनल बात करे के है। प्रधान जी का हम खुद लिया जाब अपने घरे। सुना, सुना, देखा, जा, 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 अपन काम धंधा देखा, वो किचवा किचाइन ना होए के चाहिए, ठीक बा? हम आउ काम देखे क्या है, ठीक है? अच्छा, अच्छा, प्रधान जी चलते हैं। खुश रहो। प्रणाम। लेकिन हमरे खिलाफ अगर कोनो खिलाफत करे, तो दुई वोट तहार कट जाए। वोटे के धमकी जिन्हें दे हमका, ठीक है? प्रधान जी, फिर हम तो वोट दिन न रहा होइहैं, बिना ठर्रा लेहे। अरे तू तो जनते ही बाटा, ठर्रा सर्रा सब देई थी, मगर ई जानता, वोटे के बात करके ओकर ना जानता, फिर हमरे गुस्से लागत। बिल्कुल गुस्सा लागे है के। पुड़ैये कुछ कहत ना रहन। कहत कुछ ना रहन, बस ये कहत रहन कि मेहररुआ उनके बहुत अच्छी लागत है। हमेशा ससुर वही डांगर ढोर मेहरारू बा एक ही, वही के पीछे रात रात कबो आए याद न देखा, लेकिन इनका संभाल लिहा। देखा, अपने मेहररुआ कह दियो कर पर्दा में रहा करे, पर्दा में, ठीक है? का करी प्रधान जी, ना रात पर्दा में, अब का करी बतावा? ओका पर्दा में रखा कर, नाहीं नजरिया ही देखो वो। जा। ठीक है प्रधान जी, राम राम। लैट्रिन आज बताई दे। ठीक है। भगत। हाँ। जा, गजोधर के बुलाए लावा, उनके मेहरारू पगलान है। का बात कर रहे? या देखते हैं ना क्या? और ये देखा था पुड़ई, पुड़ई जौन काम करे यहाँ ना, इनके बाप को बोला कि भाई 20 जूता इनके मुड़े पे मरवाई थी। बाप का ना, पहले गजोधर के लावे थे हमका। गजोधर के लेके हाँ, पहले गजोधर के लावे थे। हेलो, का बताई यार, हमार भैंसिया ना करावत क्या है, जय दान लाई जाई थी, रुकबे ना करत। का हो गजोधर? हाँ, का भवा? एक समस्या खड़ी होई गया है। का समस्या खड़ी होई के? प्रधान हुआ तहा मेहररुआ पकड़े हैं। का बात करता है? हाँ, बान्हे है, बान्हे। हम कबो ना मार, चला। दुई जने एक साथ है। आवा। हाँ। अबे, का बरबराता? कुछ ना पता। गरियावत तो ना यहाँ? नाही पर। का प्रधान जी, ई पुड़ैया के साथे पकड़ा ना है का? या ता मेहरारू को देखा था पकड़े, समझाए ला एका। का बात करता, हमार मेहरारू हमरे घरे बा। का गजोधर, ई तोहार मेहरारू नवा? अरे प्रधान जी, हमार मेहरारू घरे आई के या मुँह खोला बताओ। का प्रधान जी, गजोधर के है मेहरारू, गजोधर के बान्ही है। अरे यार, का रुको प्रधान जी, ई सब काम हम करब, काहे कि हम घूंघट उठावे में बहुत आगे यही। ठीक, ठीक, ठीक। देखा नहीं तो ससुर वसुर लागत होबे। अरे होइहैं प्रधान जी। ए प्रधान जी, हे तो है मेहररुआ। हाँ प्रधान जी, उल्टा होइगा। ए, मुड़ी ऊपर कर। का हुआ रे? बोल। का भवा? जैसे करब और टांग देब ऐसे भाई। के आई? कहो पढ़ाई? हम तो कहते हैं प्रधान जी, जूता उतरता मारता सारे ई 20 बतावा, जूता। मतलब कि वोट देहा तो ये सब करे खातिर देहा? ई सब प्रधान जी। रोज घर में आवत रहा, अंगूठा लगवावत रहा। बाबू साहेब, इनके मेहररुआ छटक गए रही, हम सोचे तोहरे मेहररू का पटरिया ले। कबे कुछ तोरे इज्जत है? एकदम कुछ बचा ही नहीं ना बाबू साहेब। गांव से बहरे निकलवा दिया तो का ठीक है, प्रधान है हम। बाबू साहेब, प्रधान जी, कहता दिन के गाड़ी पे लात मार के गांव से बहरे करी था। मार सारे का, उनका गांव से बहरे भगा। पीछे घूम। बाबू साहेब, एक बात और सुन ले, इन्हीं के मेहरारू का कहे रही ही। अगर एक मेहरारू तोका कह दे इनारम कूदे, कूद जाबे? नहीं बाबू साहेब, गलती हुई है। गलती हुई है? बाबू। इतनी बड़ी ते गलती कह दे कि हमरे इज्जत पे हाथ डाल दे। ई बाबू साहेब जानता है, ई हमरे साथे साजिश रची है। साजिश ना रची क्या? हम तो कहते प्रधान जी उतरता फ्लाइट वाला चप्पल, मारता सारे 20 चप्पल, जोन होए देख लिया। सही कहा। ई सार गलत काम करे आज तो रोबात है। देखा, हमरे संस्कार में चप्पल ना उतार के मारा सिखाया। हमार कुबरिया कौने दिन काम आए। मारा सारे दो तीन कुबरी। एक काम कर, बगल हो तो, हमार प्रधानी चली जाए, हमका बर्दाश्त ना होए, और ते हमरे जिंदगी से निकल ना आए, तोरे चक्कर में ना हमार प्रधानी चली जाए। चल भाग। ना, नहीं, ना जाबे? मारा प्रधान जी। तो ना जाबे। अरे नहीं प्रधान जी, रह जा, रह जा। तू का को पर भाग, भाग, भाग। देखा तो प्रधान जी, काल का लवंडा के साथे तो मेहरारू बतलाए लाग। अरे प्रधान, प्रधान है प्रधान, जब चाहब तब मेहरारू आई जे भागत की ठीक है। हमारे ई बज्जला नहीं है, ई हमरे साथे रहे ना तो हमार प्रधानी चाट जिए। बिल्कुल सही कहा था, अब का करी जाए? हम तो कहा थे उन्हन अछूत होई गई, चला एक ना चाहिए अयोध्या ना आए हो जाए। और सुना, अगर गांव में ना दिखाई गए तो जूता से मार के भगावाई जाए। आओ चाहिए। जिम्मेदारी तहार है। बिल्कुल गांव आए न पाई है। ठीक है, हमरे बाद गांव तोहरे दबदबा है। ठीक है, अब की हमका लड़ाई देता है बीडीसी। माहौल मजबूत करा, बाकी हम तो सपोर्ट करे खातिर तैयार है। ठीक है, बीडीसी तैयारी करी तो फिर। ठीक है, तैयारी करा, बाकी हम तहार माहौल एकदम ऊपर कइ दे। लेकिन इन्हन का छुई अछूत भाई, अपने सब कुछ चला चली जाए कतो तीर्थ यात्रा पे, नहाई क्या वजह है? चला। प्रयाग चली कि बनारस? एक काम करा, बनारस चला। चला ठीक है, आवा।